पांडे जी, अपनी पत्नी को खुश रखिए, प्रेम से जिंदगी बिताइए। कहाँ है दुनियादारी में पड़े हुए हैं भाई, हैं? देखिए, इसी हरकत की वजह से आपके हाथ में हथकड़ी लग गई है। अब भी अगर आपको समझ में नहीं आएगा तो बहुत लंबा चले जाएंगे आप पांडे जी। हमारी बात को थोड़ा ध्यान से सोचिए, विचार करिए इस पर। मने ई कौनी मेर बतुआत बाटे साहेब तू? तू रंडुआ निर्बसिया, तोहरे मेहरारू नाई बाटी का? हमें पूरा भरोसा है कि तोहार बियाह गवन नाई भय बा, तू ऐसे ही घूमत हो। अगर बियाह भय हुआ तो तोहरे मेहरारू हुआ थी, तो एका तू खूब निक के जनते हो कि अपने मेहरारू खुश करे के पैमाना का हुए। पूरे संसार के मेहररुए हमें देखिन के खुश होइ जात ही, खाली उनसे दुई बात कैले प्रेम से, बस काम 35। लेकिन यह जवन बाटी मनफाला देवी, जका हम बियाह कइ के लइके आयन है, यन्हे खुश करे के कौनो तरीका हइये नाई है साहब। धनिया मिर्चा फ्री के न लाओ तब ये रिसियाइ जाए, इनके खाना के तका भर बुराई कइ दो तब ये तुरंत चढ़ धावे। इनके खुशी और नाराजगी के कारण आज तक हमरे पकड़े में नाई आए। इनके कैरेक्टरवे नाई पकड़ पायन हम, वह बियाह में पकड़न रहा तो बियाह होइ गए रहा, ओकरे बाद इन्हे खुश करे के तरीका आज तक खोज जारी है साहब। कहाँ से बतुआत हो तू? या साहब, ई ऊटपटांग बतकही न करो हमसे। तुहें फांसी डामर देख दे दियो, हम खुशी खुशी फांसी पे चढ़ जाब, लेकिन मेहरारू खुश करे न कहो। वो अपने मेहरारू तो बिल्कुल नहीं न कहो। देखा तो साहब इनके, मने यह करनी का पहुँच गए, लेकिन बात व्यवहार में कौनो परिवर्तन हइये नाई बा इनके। हमार कहा मानो साहब तो वह दरखास्त लगाए दियो, अब इन्हें भेज दो, 4-6 साल, 10 साल ये जेल काट लिए, बस ये मनई होइ जइहें। ओकरे पहिले इनके अंदर कौनो सुधार नाई होई, एका हम खूब नीक के जानित है। ये बातिक मनई नाई हुआ, तो तुमसे 100 दाईं ये बतिया कही तो तबो तू समझावे में लपटियान हो, पता नहीं काहे का। करे मनफैली, तो का हमरे अलावा केहू दूसर तो नाई भेटाइ गए है? हमें अब शंका होइ रही है, यही नाते तो हमें रास्ता से हटावे चाहत ही। तब ई कुल इल्म ना अपनी आओ, तो हमें साफ है साफ बताए दे, ले आओ माहुर वाहुर दे दे, खाए ले, बैकुंठ का चला जाई, और तो राज कर पूरे राज रियासत पर। ई कुल रास्ता ना इख्तियार कर, जानी? एकरे अलावा कोनो नीक चीज तोहरे खपड़ाई में थोड़ा आ जाई? तू शुरुआत पापी हुआ, यह कुल करत इतना उम्र तोहार बीत गए, त तू ठीक चीज कैसे सोच लेबो हमरे बारे में? हियाँ चुप्पे बैठ रहा, पड़े नहीं, बहुत नीक जगह ही बाटे। अब्बा और कुछ लिखब दरखसवा में, और यही उल्टा लटकवा तुहे वो मार मरवाई ना कि उम्र में तोहार देह नहीं समझी। दलिद्दर कहूँ के, जब दूसर आई गए खोपड़ी में, जौन तू अपना करत हो, है तो हमरे बारे में सोचबो। थोड़ी देर शांत रहिए मैडम, काहे खोपड़ी तांडव करने में लगी हुई हैं? थोड़ी देर शांति से खड़ी रहिए, हमको विचार करने दीजिए इस बारे में। जब से आए हैं तब से कट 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 कट। ये थाना है, आपका घर नहीं है। ये लड़ाई झगड़ा करना जाके घर में करिए अपने। काहे साहब, का भय? दुइये घंटा में धत्त बोल गए तू। अब तू सोचो कि हम 18 साल इनके साथे कैसे बितायन होई। हमरे पूरे देह में जाए छेद है, कुल जगह से पानी भरत ही तिसरिया। ओकरे बाद तू आए हो हथकड़ी पहिरा के हमें यहाँ बैठाए हो। कवन जबरदस्ती हुआ बताओ हमें? मने ये नहीं कुछ हम मारन है, हाथ लगायन है, ना कौनो तरीके के प्रताड़ित कियन है, ना कुछ इनके छोड़न है। बराबर इनके जवन कुछ चाही तवन घरे चलो देख लियो, सब कुछ उपलब्ध है, मौजूद है। जवन ये मुँह से निकल जात है तवन पेश कर देत है हाथ से देनी। ओकरे बाद हमें ये अपने भाई का बलवा के कुटवावत ही 10, 15, तब का करी हम, हैं? बताओ हमें, हमें छोड़ दो साहब, नाहीं हम होए गजोधर पांड़े, हमार पहुँच बहुत आगे तक है। यहाँ से छूटब तो सोझे सुप्रीम कोर्ट जाब और तोहार वर्दी उतरवा लेब का बताए जाइत है। नहीं पांडे जी, जैसे तुम्हारी तकलीफ तो हमको समझ में आ रही है, ठीक है, जैसा भी है तो उसके साथ जीना ही पड़ेगा, लेकिन तुम भी तो कम नहीं हो यार। तुम पूरे इलाका भर की औरतों के पीछे तुम लगे रहते हो, ये क्या तरीका है? हैं? अब तो तुमको शांत हो जाना चाहिए। लड़का भी तुम्हारा सुने हैं 30-32 साल का है, तुम भी 40 साल से ऊपर हो गए हो। अब कहीं तो तुमको रुकना पड़ेगा कि जीवन भर यही सब करते रहोगे पांडे जी? अच्छा, छोड़ने लायक काम ना तुमने किया है और ना तुम्हारे साले ने किया है। हमको दोनों पे एक्शन लेना पड़ेगा। अरे, ई तुमसे के कहिस कि हम मेहररुअन के पीछे लाग रही था? हम अपने त्याग, तपस्या और पुरुषार्थ से ऐसा नाम पैदा किया हूँ कि इलाका भर की मेहररुआ हमरे पीछे लगी रहती हैं। तू गलतफहमी का शिकार हो गया साहब। पहले जाओ पता करो, जाओ क्षेत्र में घूमो, केउ माइक लाल नाई है जे कह दिया कि गजोधर पांड़े करे मेहरारू उतारत रहे। ना, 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 कब्बो नाई। आज तक तू कब्बो शिकायत पायो? हाँ, जैसा अगर हम जहमियर के मनई होइत तो मामला थाने तक आवत, हमरे नाव रिपोर्ट लिखी जात। लेकिन आज तक 40 के हम होइ गए, केहू कंप्लेन लइके तोहरे लगे ना आया, ना मेहरारू ना मनई। तो एकर माने तू का जानत हो? हम कठिन परिश्रम, तमाम तरीके के योगासन, दवाई, आयुर्वेद, यह सब के बल पर जितना प्रबल शक्ति इकट्ठा किहे हन कि जे एक दाईं हमसे भेटाई जात है, ते दोबारा हेर के मिलत है हमसे। समझे के तैयार है नाई हो कुछ, बात के गहराई समझो तू। हाँ, अब यस है जो तुहू का कुछ समस्या हुए तो अकेले में आके मिलो। ऐसा दवाई, ऐसा तरीका बताए देब कि जिंदगी जन्नत हो जाए तोहार साहब। अच्छा, तुम तो काम के आदमी दिखाई दे रहे हो पांडे जी। काम नाई, बहुत ज्यादा काम क मनई बाटेन साहेब। हमरे मेहरारू का छोड़ के पूरे क्षेत्र में, चौहद्दी में, 10-15 किलोमीटर के रेंज में चाहे जेसे पूछ लेबो, ते तुहें बताइ दी कि गजोधर पांडे कवन चीज हुए। खाली हमार मेहरारुए भर हमें नाई जान पाइस आज तक, यही बतिया तो हमें कष्ट है हो साहेब। मेहरारू तो किसी की कुछ नहीं समझती है पांडे जी, इसको तुम अदरवाइज ना लो। जैसे हम कोतवाल हैं, हमारी खुद की औरत जब हमको बार बराबर नहीं गिनती है, यहाँ से जाते हैं, वर्दी उतार के घर का सारा काम करते हैं, झाड़ू, पोछा, फटका, बर्तन, खाना, सब कुछ, पैर भी दबाना पड़ता है। ये दिवाली बीती है ना, पूरे घर के एक एक सामान की सफाई किए हैं, 3 दिन गोली खाए हैं दर्द की। और ज़्यादा तुमसे क्या बता दें, अपनी मेहरारू से समायोजन बैठा के चलना पड़ता है यार। ऐसा खेल अगर तुमको खेलना है तो मेहरारू को पहले विश्वास में लेना पड़ता है। तरीका जानते ही नहीं हो, उसके बाद हंगामा खड़ा करते हो। ऐसे दरखास्त पड़ गई है ना तुम्हारे खिलाफ, तो हमको मजबूरन कार्रवाई करनी पड़ेगी। अरे साहेब, का कहत हो? हमसे कहत हो कुल बात? हम कुल कुल रास्ता इख्तियार किहन, बहुत इल्म अपनी आयन, लेकिन ई मना पढ़ लिए थे हमार। भगवान पता नाहीं कवन ताकत शक्ति एका देहे हैं कि सूंघ के जान जाते हैं साहेब। तू कौनो मेर हमें यहाँ से मुक्त कराओ, हम ई थाना पुलिस कोर्ट कचहरी के चक्कर में पड़ही नाहीं चाहित है। तू यहाँ से हमें मुक्त कराए दियो, तुहें फ्री ऑफ कॉस्ट ऐसा ऐसा आयुर्वेदिक दवाई, ऐसा ऐसा आसन लाइके दे दियब ना कि तोहार जिंदगी जन्नत हो जाई साहेब। और का कह जाई तुमसे, हम यह कुल किहन है 40-42 साल तक, बड़ा लंबा चौड़ा अनुभव है हम। खाली यही मेहरारू से निपटे का अनुभव नाहीं है, अपने मेहरारू से, बाकी सारे संसार के मेहरारू से हम अकेला निपट सकित है। यह काम और तू कइ दियो साहेब हमार, ओका खर्ची कहबो तो 2-4 लाख रुपया तुहें दे दियब। एक ठो सार है हमरे, उ सार तिया हुआ बनाए है, बॉडी बिल्डिंग करत है, जब्बे होत है तब्बे हमें गोंज दियत है साहेब। ओका पकड़ लाओ, यस मार मारो कि ओकर सारे के एकाध हाथ गोड़ टूट जाए, 4-6 महीना प्लास्टर बना रहा है सारे के। वो हमें बहुत दुखी के है साहेब। वही के दम पर हमार मेहररुआ हमार कुल कुल करम करत है। जब वही का तू काबू कइ लेते हो ना, अरे साहेब, तोहार हम गोड़ धोए धोए पीत, रोज पूजा पत्रिका करित फोटो लगाए के, वैसे हमार जीव छुड़ा दो बस। अम्मा यार, पहले अपनी पत्नी से तो बचो, इससे बचो, साले वाले को तो बाद में देख लेंगे। ई का खुसुर फुसुर के है साहेब तू, हाँ? ये हरिया ताका, ये हरिया मर्दे अस बतुआ। ऐसा है मैडम, लिमिट में रहिए, लिमिट से बाहर जाने का प्रयास तो बिल्कुल करिए ही मत। एक बात बताइए, क्या तरीका होता है? आपने अपने भाई को बुलवा के इस बेचारे को इतना मार मरवाया है, इसको अंदरूनी चोट लग गई है। अब अभी पहले इसका हम मेडिकल करवाएंगे, उसके बाद तुम्हारे भाई के ऊपर अटेम्प्ट टू मर्डर का केस लगाएंगे। केस रजिस्टर करके उसको साले को थाने बुला के पहले उसको तोड़ेंगे तबीयत से। अब तुम्हारा इनका मामला तो बाद में देखा जाएगा। तो गजब का रास्ता तुमने इख्तियार कर लिया है, हैं? तुम्हारा भाई ताकतवर है, शरीर बना लिया है, तो जब मन में आएगा तब उसको बुलवा के इस बेचारे को पिटवा दोगी? पांडे जी इतने शरीफ आदमी हैं, श्रेष्ठ हैं, जानकार हैं, जमींदार हैं क्षेत्र के, इज्जतदार व्यक्ति हैं, इनकी इज्जत का कौनो ख्याल है या नहीं तुम्हारे मन में? बस, बस, बस तुम अपने भाई को बुला लो, जब मर्जी तब पिटवा दो, ये हम नहीं चलने देंगे। तुम्हारे और तुम्हारे भाई के ऊपर पहले हम केस बनाएंगे और तुम्हारा और तुम्हारे भाई का ढंग से इलाज करेंगे, इनका केस तो बाद में देखा जाएगा। इतना सामाजिक और परोपकारी आदमी है बेचारा, उसके पीछे पड़ी रहती हो तुम। ये बेचारा हुआ, मने कैसे जानी गयो, कवन मंतर फूंक दीन तोहरे कनवा में कि ये बेचारा होई गए? हे साहेब, हमरे मौसी के दामाद जज के ड्राइवर बाटे, बहुत ढेर हमसे उड़ा घाइया न बतवायो तू। जवन दरखास्त देहे बाटे न, वपहर सोझे सोझ एक्शन ले लियो, नाई एका यहीं ठंड न होए दियब, हमका जान लिहो। जज का ड्राइवर हुए चाहे खुदा जज हुए, इसका मतलब ये थोड़ा है कि तुम कानून को हाथ में लेकर चलोगी, हैं? तुम्हारे भाई ने किस अधिकार से इस बेचारे को मारा, हैं? अब इतना मारा, बताइए, मुगदर लेके मार रहा था हमारे सामने, आंखों देखी बात है, किसी कहा सुना हम नहीं मान रहे हैं। पहले तो हम तुम्हारे भाई को पकड़ के लेकर आएंगे और उसकी सारी ताकत निकाल के बाहर रखेंगे, आगे की बात बाद में होगी। नाहीं, नाहीं साहब, भाई वाई के पीछे तू ना पड़ो, बहुत सोझ मनई है, मोट बुद्धि है ना साहब थोड़ा, और देहिया बनाए लेहे बाय, तो खाली इशारा कइ दियो तौन काम उ कइ डारत है, कुछु नाहीं जानत साहब, बहुत ज्यादा गऊ मनई है। मने उ गऊ है तो हम साँड़ बहला थोड़ा होई, काहे के मारिन वसौर हम, जे बनाए है तो का मने हमें सुख से जिए न दे, साहब इनके बात न मान्यो, कौनो कर्मे न मान्यो, वन्हे सार का लइके आओ, लइके आओ, वन्हे मनई बनाओ हमरे समाने यहीं। सही बात है मैडम, हमको कार्रवाई करनी पड़ेगी। जैसे उसने पांडे जी को फिजिकली टॉर्चर किया है, उसके पास क्या अथॉरिटी है किसी के ऊपर हाथ उठाने की? कोई पावर नहीं है। ऐसी हालत में हमको मजबूरन कार्रवाई करनी पड़ेगी, पांडे जी के हिसाब से कार्रवाई करनी पड़ेगी, नहीं तो आगे चले जाएंगे, दिक्कत हो जाएगी, बहुत भारी दिक्कत हो जाएगी। आपके भाई को इनके साथ नाजायज मारपीट करने के जुर्म में कम से कम 10 साल की सजा होगी। हम इसमें कुछ नहीं कर सकते हैं। पांडे जी के हिसाब से हमको केस रजिस्टर करके उसको अरेस्ट करना पड़ेगा। तो आप जाइए, हम पहले उसको अरेस्ट करके लाएंगे, उसके बाद आपके मामले पर सुनवाई करेंगे। कौनो और रास्ता हुए तो निकालो साहब, हमरे भाई के पीछे न पड़ो। उ बुद्धिया नाई है ओकरे, कहन तो मोट बुद्धि है, खाली हमार कहा बहुत मानत है, यह इतना गलती किहे बाय। तो उम्हन हमार गलती है। जब तू चाहो तो ओकरे जगह पर हमें जौन कुछ सजा वजा दिए के होए तौन दे लियो, भाईवा के पीछे न पड़ो साहब, ओका हम बहुत मोहाइत है, हद से ज्यादा। वकरे के 1% खाली तू जो हमें मानत मोहात होती ना, तो हमें कौनो कष्ट नाहीं रहा। अरे पांडे जी, बीच में मत बोलिए भाई, पहले ये मामला सेटल करने दीजिए। ऐसा है मैडम, आपका भाई है, ठीक है, हमारी पूरी सहानुभूति आपके साथ है, लेकिन भाई अब कानून तो कानून है, वो अब उसके हिसाब से हमको कार्रवाई करनी पड़ेगी। खैर, आप बैठिए, हम जरा देखते हैं, अपने उच्च अधिकारियों से बातचीत करते हैं, अगर कोई रास्ता निकलता है तो बताते हैं आपको। हाँ साहब, निकारो कौनो राह। लेकिन तो आपको अपना केस वापस लेना पड़ेगा। जो कुछ भी दरखास्त वरखास्त पांडे जी के खिलाफ दिया है आपने, वो सब वापस ले लेना पड़ेगा। अब अगर इस पे आप राजी होंगी तब हम कुछ सोच सकते हैं। जैसे अभी तो हम कंफर्म नहीं है, एक बार बातचीत कर लेते हैं, उसके बाद आपको बताते हैं। लेकिन ये बात अपने मन में बैठा के रखिएगा कि आपके तरफ से भी कोई कार्रवाई नहीं की जाएगी तब। अरे साहब, कहाँ से बात करते हैं? जैसे हमार आदमी तो हुए है, इनसे हमार कौनो बैर दुश्मनी थोड़ो है। हम का करे कार्रवाई कराइब इनके ऊपर? इन्हें इतना ज्यादा हम मोहाइत है, तू खाली हमरे भाई का कौनो मेर बचाओ, बाकी इनका हमार ना कुछ बाझा रहा, ना बाझा है, ना कबो बाझी। ठीक है, तो उस किनारे पे खड़ी रहिए, अभी हम जब बातचीत करके आपको बताते हैं। बप्पा, ई तोहरे हथकड़ी लाग गए। बताओ, ई है गजब होइ गए बप्पा। जाड़ा शुरू हुए वाला है, तोहरे बिना हम का करब बप्पा? हैं? हमरे तो कुछ दाहिन बाँव सुझता ही नहीं है, अब हम का करी बप्पा, कुछ समझ में नहीं आवत है। तोहरे हथकड़ी लाग गए है। का रे सारे बौरहा, बौचट, मतिमंद, तैं हमरे लड़िका हुअस, हैं? कबो कबो तो हमें शंका हुए लागत है कि तोहरे अस नालायक औलाद कैसे पैदा होइ गई हमरे। मने जाड़ा शुरू हुए वाला है तो घरा रजाई गद्दा कमी बा का रे, हैं? हमरे हथकड़ी से अब जाड़े का मतलब है? भाग जा ससुर, नहीं करा, मार मार तुहे मनई बनाए देब। आए है हियाँ दाहर रोवे, हथकड़ी लाग गए, जाड़ा शुरू हुए वाला है। घरे चला जाओ, तमाम रजाई गद्दा धरा बा, कमरा धरा है, ओका ओढ़ि के सोओ प्रेम से। हमार जौन होई तौन होबे करी। आई बप्पा, जैसे अबहीं तो कौनो बात नाई है, मघवा पुसवा में बड़ा ठंड होत है बप्पा। ये तो हीटर, गीजर, ब्लोअर कुल घरा धरा तो बाय, जते नहीं मरो वही महिया तू, यस है नैहर दिन की भाग जावे से। बेमतलब के बतकही कहि के हमार खोपड़ी न सनकाओ, वैसे हमार बुद्धि एकदम खराब हो चुकी है। अब हथकड़ी काहे लागे का जाने को तो तोहरे महतारा खड़ी बाटी पीछे, जाओ उनसे पूछो, मनही कुल जवाब देहैं का। तोहरे कहे के मतलब कि इहौ जाड़ा हमें वैसे कोर्रे बितावे के पड़ी। 29 साल हम पूर होइ गए बाटेन, 30वाँ चालू होइ गए है। बियाहे गौने कुछ उमिर अवस्था होत है कि बुढ़ापवा में जाए तू करबो, जब सारी उमिरिया हमार बीत जाई। लेकिन का करो, तुहें तो अपने से फुर्सत नाई है, तो तू हमरे ऊपर कहाँ ध्यान दियो? का कही बप्पा तुहें, मने कुल बातचीत फाइनल होइ गए रहा, देख देखाई होइ गए रहा, लेन देन तय होइ गए रहा, खाली दिन तिथि मुकर्रर करे के रहा, तब तोहार अपने नाई पूर परत बाय, तू हमार कहाँ से कह देबो? करम फाट गए हमार, अब कुछ बचा नाई बाय बप्पा। मने का रे सारे बौरहा नालायक, तोरे मामा हमें बीसन लाठी मारिन बान्ह के, हथकड़ी लगाए के हम थाने में बैठावा बाटे, तो का बियाहे के परी है सारे, हाँ? तैं भाग जा हियाँ से। अब हमें पूरा भरोसा होइ गया कि तू हमरे औलाद होस। तोर लक्षण बतावत है कि गजोधर पांड़े के अलावा तू केहू लड़िका होइ नाहीं सकते। जाओ यहाँ से भैया, जाओ, जाओ, जवन हमार होई तवन हम ओका झेल लेब, तोहार जरूरत नाहीं है यहाँ, जाओ। अरे पांडे जी, ये भरत मिलाप पूरा हो गया हो तो कुछ काम की बात शुरू करें। अब तो हम तोहरे फंदा में आइन गए बाटन हजूर, माई बाप, तब अब पूछे पछोरे का जरूरत है, जवन तोहार मन कहे तवन करो। का कही, जब मेहररुआ हमरे खिलाफ में खड़ी बा, तब अब हम का करब? ना, ना, हम खिलाफ उलाफ में नाई खड़ी बाटन। सारी प्रॉपर्टी हमरे नाव कइ दियो, हम अब्बे आपन एप्लीकेशन वापस लिहे जाइत है। प्रेम से चलो घरे रहो, खाओ, सो, हमें तुमसे कौनो दिक्कत नाई बा। हाँ, जौने तू हमरे पिछाड़ी लात मार दो, बस कालिन हम बनियवा हो जाई। एक बात सुन लियो, मन फैला दुनो कान खोल के। जीते जी गजोधर पांड़े कौनो कागज पे दस्तखत नाई करिहैं, नाई करिहैं, नाई करिहैं। चाहे हथकड़ी नाई, हमें सूली चढ़ाए दिया जाए। अरे माई, जो 4-6 महीना रुक के तू एका कुल फरियाए लेतिउ, तो कमने कुछ आफत आइ जात। खेतवा बरिया तो वहीं रही, कहूँ भाग थोड़ो जाई। हमरे बारे में कुछ सोच लियो तू अम्मा। नसकटौने के, तू अपने बाप का नाई जानती हो, हैं? आजकल उनके मूड़े बियाहे क भूत सवार बाय। जब कहूँ वे बियाह गवन कई के मेहरारू ले आए ना नैहर दिन, त सारा खेत बारी छीछा लेदर होइ जाई, छीन बीन होइ जाई। सबसे ढेर नुकसान तोहरे होई। हम तुही खातिर हम इतना परेशान बाटन। बियाहे खातिर न मरा जाओ, हम तोहार बियाह करब, तू का खातिर काहे परेशान हो? जवन हियाँ होत बा, तवन ऐसे प्रेम से होइ जाए दियो। तू जाओ घरे, हम निपट के आइत है। उमिरिया निकर जाए के बाद हम मट्टी के तेल होइ जाब अम्मा। हमार तो कहा भी रहा, जैसे हमार जिंदगिया सुधर जात, लाइन पर आइ जात, ओकरे बाद खेत बारी बचावे के तो पूरी जिंदगिया परी बा। तू भगबो हियाँ से कि नहीं? वो नहीं नसकटऊ के तो औलाद हुआ तू, उनका लक्षणा कहाँ छोड़ देबो? भाग जा हियाँ से, नहीं मारब बीसन झापड़ में। भागब ना तब करब का? जब महतारी बाप बौराई गए, कुछ समझन नहीं आवत है, तब भागिन जाए के परी। क्या मैडम, सारी कहानी खत्म होने के बाद आप घूम फिर के फिर उसी प्रॉपर्टी पर आकर टिक गई? यह तो सबसे बड़ी समस्या है इनके साथे साहब। पूरा रामायण खत्म होए के बाद ये पूछे लागत ही कि रावण कौन रहा। यही में हमार खपड़ाई घूम जात है, एकदम हम नाच जाइत है। अच्छा, आप चुप रहिए जी, हम देखते हैं। मैडम, ये बताइए, आपको अपने भाई को बचाना है कि नहीं बचाना है? अगर बचाना है तो अपना दरखास्त वापस लीजिए, जाइए, प्रेम से जिंदगी बिताइए। और अगर आप संतोष कर चुकी हैं तो भाई, हम जाएंगे, उसको अरेस्ट करके लाएंगे अभी के अभी। अब भाई वाला बात बीच में आइ गए बा साहब, तो ना हम छोड़े देत बाय, लेकिन ई मामला वहीं खत्म न जाने तू, ई पौड़ी भर जरूर। ठीक है, तो अभी जाइए आप, प्रेम से दोनों लोग पति पत्नी रहिए, लड़के की शादी वादी करिए, जब पौड़ेगा तब देखा जाएगा। जाइए, जाइए, जाइए।